का दे? का चाही तोका? अरे जौने मन का उहे दे दे भाई, हम तैयार है हर चीज लेबे। अरे साहब। जौने नहीं तौने दे दे। रात आ जाए। का लाए है? तोहरे बिना समोसा ये खात रहू। भैया समोसा है का? हाँ भैया है। कैसे दे भैया समोसा? हाथे दे भैया। अरे ये खरमिंजी कैसे दे यार? 70 रुपये किलो है। 70 रुपये किलो? हाँ। का भा? अरे देखात ना, ना चेकिंग लाग है एगो। कहाँ से लौट्या? वहीं सड़कवा से। और गड़िया? गड़िया बाबू पकड़ गई। का रोकत रहे ना कि जिन ले जाना? हाँ अम्मा, अरे अबहीं आइ जाबे, तोहका तो जैसे जौन अभी नौखा फाट परी। जनते नहीं यहाँ ससुर मेरे और केउ करवैया बा, बूढ़ा, बुढ़ऊ हाँ, सब हाँ, यूं तो बने ओने पड़े के ना आए। ज्यादा कुछ ना बनउबे, समोसा, कचौड़ी, पूड़ी, सब्जी, पनीर के ये बनाए देवे, बस आप खाइए, सबके आइ जाबे हम समय से। कहाँ लाग रहा थू चौबीसों घंटा जब देखा था? अम्मा ही तो और बना। चलो ठीक है, अम्मी रखत ही हैं भाई, फिर बाद में करबे तोसी बतला। कहा तही? हाँ, कहा। न होए। जगह तो जावे कह दिया का? तोका जनात ना ने, त्योहार आटे अम्मा खिए जाबे। देखा भाई, चलब तो तोरे अम्मी खिए चला, ऐसी बात ना है, हम चलब। हाँ, हाँ। लेकिन देखा, अपने सढ़ुआइन से ऐसे कौनो साल आतन न भो कि जौनी साल हम होली न खेले हो फगुआ। हाँ, तब? अब भले ओकर बियाह कइ देहे बाटे, लेकिन जाब नाहीं, देखा, वो हमार आशा रखत हो बेचारी। एक बात हमरो सुन ले कान खोल के। हाँ। सढ़ुआइन रही ही, जब भी शादी बियाह ना रहा न, नैहरे में रहत रही, यहाँ पे खूब होली खेलत रहा है, तब केउ कहे वाला ना रहन है। अब उन्हों के कहवैया, रोकवैया, टोकवैया होइ गया है। सास हाँ, ससुर हाँ, आदमी है, केउ का अच्छा लाग, बुरा भला लाग, तो का मतलब है ससुरे ओकरे जाए के? सब, हम कहते सब जानता है, सब जानता है कि इनके जीजा है। और ऐसे जानत है साली आधी घरवाली होबे क्या? सब जानत है जीजा जौन आटे हैं, हमहू जानत है साली आधी घरवाली होती, लेकिन साढ़ू के रिश्ता गाड़ू होबो करत है, का ना जानता तू? देखा बे, नए नए आटे रिश्तेदारी, अबे देखा भाई, जाब साढ़ू नाराज न होई, ऐसी बात ना है। तोका हम बता देते, उनके गवैया के मूड सही ना रहा, तो दूसरे हिसाब किताब के यहाँ तहार उनका तालमेल ना आया है। और जौन तोका कही, उ मान लेवा करा, जब खेला तब खेला, तोका होली खेले ना जाए कहा। हम जाब तो जाब, सौ में एक बात तोका बता देते हैं, हम सूधे ना टेढ़े जाब। ये बरे कम एको साल होली छोड़े तोका बता देता ही, अब की हम नैहर जाब तो जाब, हाँ। हमका हुआँ लिया चला हाँ, तू। तब तोका संझा अगर न लिया आइए, तो फिर बताऊ। लेकिन हमरे बहिनी खिया ना जाए कहा तोका। हम जाब तो जाब, देख लो। तू अपने मन का करबे, ए बहुत अपने मन का करत हन। कह दिए ना, ओकर खिया जाए के जरूरत ना, लेकिन इनका देखा, जइहे देखी त हम कैसे जात हैं, हमरे मारा जाए पाइए ये। दिमाग खराब करे रही हैं। बाबू हो। का बा? का तू होते हैं गलिए चाबी देता तो? का करबे चाबी? बाबू जाते ही सढ़ुआने होली खेले। कहाँ? सढ़ुआने। सढ़ुआने होली खेले जाता है? हाँ। अरे भैया, जानता है होली के बाहर चलती है, प्रशासन इतना टाइट बा, कतो पकड़ जा, धई जा, बड़ा झंझट हो जाए। हैं? अरे तो मनई क्यों अपने नाते बाते रिश्तेदारी के फगुआ को खेलने जाइए? देखा वो गाड़ी में है, वो पीछे वाला जौन चिप लागत है, हाँ, हाँ। हम ओका लगवाए अबे ना है ना। हाँ, ये सही कहता है। हैं? तो क्यों मांग लेना होए? अच्छा, दूसरे के पकड़ जाए तब तो हमन दे देबे जुर्माना, लेकिन अपने गाड़ी में तू न देबे। अरे तो का करी हम? हैं? तो हाँ, एक तो सहूर हमका नाहीं लग, त्योहार में का करे तोका मजा आई बा? का बा बाबू, काहे बोलत हा? ए, कहाँ तैयार हाँ, देखा। इनका हम रोके तबो ना आवे, तोहरा समझ में आए, मानत ना आए तू। तू जाएगा पे काम कर पहले। हम काम वाम ना करब, तोका कतो जाए के ना, ना बाबू, इनका गाड़ी के चाबी दे जी, हमार बात माना तो। देखा था का कहती हो? जानता है होली, कहते ही होली के बहार आए, हमार महतारी इंतजार करती है, नैहर लिया जाए कहते, हमरे बहिनी ओरे जाता है। तो अपने ससुरारी नहीं जाता हुआ, उनके सढ़ुआने तैयार है। खड़ी हो, केहू को बल्कि मरवाओ, कहीं इनके पहले भाग लेते। हाँ। तुरंत ना, भाग। दिमाग हमारा ना खराब करा, जब तोका कहते चला हमरे नैहर में कली, हमरे बहिनी खिया तोका जाए के जरूरत ना है ना। जब हम तोरे संझा के तोरे अम्मी के तोका न लिया गए, तब बताऊ हमका। नहीं, तब तू हमरे बहिनी खिया ना जा, बाबू गाड़ी के चाबी दे दिन ना ठीक होए ना, अगर कतो पकड़ा धरा गए ना, मारा पीटा गए तो फिर जान ले, तू बोला। हम, देखा, सही कहत है, गलत ना कहत है। का सही कहत है? अब नहीं हुआँ लेके चला जाए, हुआँ भी प्रशासन ना टाइट है इनके नैहरवा। नैहरवा बड़े प्रशासन टाइट बाटे, ओका हमहू जानते हैं। जरूरी है, हम रहब तो कुछ न होए। हाँ, मेहरारू साथे रहे, कुछ ना होए। आ तू अकेले जा, भैया मरे, तोका चार ठे लवंगाड़ा मिल जाए। और जा हुआँ होली खेला, कतौ कुछ होइ नहीं बेकार, बस चली फंसी हम बाबू। एक काम कर बाबू। हाँ। हम सूधे ना टेढ़े, हमरे बियाह कर लिए, तू हमार चाबी दे, बस हम कुछ जाने ना। मतलब अब एह पर आई गया कि ओकर गाड़ी तू मालिक है? हाँ, और का, मालिक होइन गया। बाबू, हाँ। हमरा सुन लिया। हाँ। वो हमरा बियाह गाड़ी है, हमार बाप देहे बा, इनका गाड़ी रहा जी। अच्छा। जौन करे क होए कइ लेंगे। तोहार बाप तोहका चलावे बरे देहे बा? देहे तो हमरे बियाह में बाटेन। तो हमका चलावे बिना देहे, तोहका ना देहे हैं। हमहू जानता ही, तो जानता है, जहाँ जरूरी रहे, उचित रहे, जहाँ हम जाब, वही हमार गाड़ी ढेर मूड जिन खराब करा ना, पैदल ही चला जा। यो जान लो, अगर हमका जान के रहे, फिर तू आज चली गई, फिर नहीं रही, यो जान लो। अगर चाबी पाई गया, तो संझा तोहका पक्का लिया गया। अब देखी तू कैसे जात है, देखी थी हम। तो तू चाबी दे बताई। सुना, हाँ। तू जरा कहीं ले ले चाबी, ले जा। अब कतौ कौनो बवाल भा, हाँ। तो ये जाने रहा, ओकर तुहिन भोगबो कर। ठीक है, जब तोसे कहा तो बताया। हाँ, जिन कहा हमसे, जा। और अगर दे दे चाबी तो मालिक हो गया। हाँ, मालिक हो गया। बड़ा मलिकाना ले ले यहाँ चाबी दे दे, तब नहीं खोई गया है। ये है गाड़ी हमार, हमरे ये सड़गोनी नशा दाबे है। जब ओसी होली खेलब, तब बताएं तो पकड़ के। ये रास्ता है यार, ये साला दिमाग में ना आया होता है, पता ना ई गा है, ई गा है। तो वह एक दू दाएं आवा ही, अब रात बिरात संझा सुबेर। अब ये मनई ना ना दिखाता। अच्छा, वाह, जने यहाँ तुमसे पूछे बताई। ये भैया। हाँ, बता। का दे भैया, ये रस्तवा कहाँ जाए हो? रस्तवा तो कतौ ना जाबी, रस्तवा यहीं रहे, कहाँ जाए के बताओ आपको? अरे यार, हमका जाए कहाँ ने यार, भौसिया। हाँ, रस्तवा ऐसे गए हैं। ऐसे यार। अच्छा, ये वाला? नहीं, नहीं, यार वाला जाए तेरे को। अच्छा, ये वाला जाए पड़े। हम यार, एकदम यार, पे सड़ुआइन के आने जानता है। हम खड़ा होके मुते रहे। लेकिन अब यहाँ तीन रास्ता पड़ गया था यार, यहीं से हमारा दिमाग डिस्टर्ब हो गया यार। नहीं, नहीं, रास्ता तो यही गए फिर। अच्छा भैया, धन्यवाद बतावे खातिर। ठीक। भैया, का भाई? रुका रहा, बतावत है भाई। गड़िया खड़ी करी तो यार, मस्त सामान तो बढ़िया बढ़िया ले आया यार। बढ़िया दामो बा। ई खरमिंजी कैसे दे यार? 70 रुपये किलो है। 70 रुपये किलो? हाँ। तब तो यार 2.5-3 किलो साला ये हो मजे बैठी है यार। ई कौन खरमिंजी है? ई पपीता है, 60 रुपये किलो। बहुत महंगा है यार। सेबो का भाव दे? सेब 20 रुपये किलो। ये भाई, एक काम करो, तू लग जा भाई, हम अपने सड़ुआन को हम समोसा खिया दो, समोसा खा लेंगे। हाँ। दो समोसा में काम हो जी। कष्ट करे, ठीक है, जा। चलो। ठीक है भैया, जा। जा यार, बहुत महंग महंग सामान रखे यार तू। महंगा जमाने में का करते? लग जा भाई। यार, दुकान तो है समोसा के, यहीं ले ली, तब आगे बढ़ी, नहीं पता नहीं दुकान मिले तो यहाँ कुछ नहीं है। भैया, समोसा है का? हाँ भैया, है। कैसे दिया भैया समोसा? हाथे दे भैया। अरे, ओका हमहू जानते हाथे देता है, मतलब, कै रुपया के देता है एक ठो? 6 रुपये भैया। 6 रुपये का। एक, दो, ठीक। भैया, दो समोसा दे देता हूँ। दो समोसा का करो? भैया, सढ़ुआने जाते ही यार। सढ़ुआने दो समोसा लेके जाता। अरे यार, बात ना समझता, मतलब, हमरे साढ़ू बाटे ना। अच्छा। अबे सढ़ुआन बियाह पर पिछले साल भवे बा। हाँ। तो हम ही, हमरे सढ़ुआन के घर में केहू बा ना है। अच्छा। अब जाब तो एक ही खावे करिए, केतन देखा जीजा और साली के भाई प्रेम व्यवहार जनते ही है। हाँ, हाँ। एक ठी खवाइए हमका जरूर। हाँ। एक मारे हम दू ठी लेते हैं। अच्छा। हमका दू ठी दे दे बस भैया तू। ठीक है भैया। हाँ, जा। का अगरवा कहीं जाई, न पछवरवा कहीं जाई, सढ़ुआइन सरप्राइज दी। अरे कि साल भर के बाद जाता वही। अरे उब गए जीजू जी पियवा के घर में, ऐसे सुख मिलल बा हमके नैहर में। मनीषा। अरे जीजू भैया। फट ही एकदम। और? देख ले। घर पूछत पूछत आवत ही भुलाए के रहे तोहार रास्ता है। अच्छा, दीदी के ना लिया का? दीदी, दीदी का करबी लिया के? दीदी जरूरत है? तो रास्ता पूछ पूछ के आवत हुए तोहका एक दाईं आने आ रहे, तब के जान ला आई। का लाए है? तोहरे बिना समोसा ये खात रहू। कै ठी बाई? अरे दहिने बैठी तो। दुइ ठी बा। बस ये दुइ ठी? ठीक है, एक ही तो खा ला। यही बरे दुइ ठी लाए। गणित लगा ले रहे, हम जानत रहे बिना खियाए मनबे नहीं करबू तू हमका। अच्छा चला ठीक है, समोसा बाद में खा लेबे। हाँ। अब आइ गया है, चला पहले घुमाए देते, होली के समय आए बा। हाँ। वैसे हुए जने यहाँ चला गवा परदेस हवा, उनसे कौनो मतलब ना रहता, तोही आया, तोही तनी घुमा दे। तो हम केथा बरे यही बतावत या, शादी पहले जैसे सब कुछ देखत रहे, वैसे वही देखत। चल, चल तो घुमा ले, उसे होली सोली खेल जाए हुई ना। हाँ। हाँ।